रहा बेटवा, चुप रहा। चुप रहा। बाबू। हाँ भैया। जान ले, उ हमार मेहररुआ ही है, और केहू ना। नाही बेटवा, तसल्ली करा। कपड़ा पे जिन जा, चेहरवा तो पहचान में अउबे ही ना आई बा, तो कैसे कह दे कि तोहरा ही शरीर ओरीर से उहइ लागत बाबू। अरे लागत तो हुआ शरीर, बहुत जने आए, बहुत मेहरारू गाँव में आए, पता नहीं के आ। मन में तसल्ली करा, जा बेटवा आराम करा, जाने। बाबू, लेकिन हमार मन ना मानत बा। नहीं। हमार मन कहत उहइ है। जा बेटवा, मनावा मन का, हम आराम करी, जवन लिखा बनावा बा, तवन होबे करी। ए, उठा। अरे, ई के है राम? ई तो जैसे उहइ मेहररुआ जौन मरी रही। अरे, तू के हू? हाँ? तू के हू भैया? हमका नहीं पहचानता हा? नाही, हम तोके नाही पहचानत है। के हू तू? हमका नहीं पहचान्या? अरे नाही, के हू तू? हम तोहार मेहरारू है। नाही, तू ना हो, वो तो मर गई है। अरे, का इतना दूर जाता हा? नाही, अरे तू का अरे बाबू, अरे बाबू भूत, अरे बाबू भूत, अरे बाबू। ए भगवान, ई हम अपने जिए का कइले ही? हमका केहू पहचानते ना है। अब हम कहाँ जाई? अब जाती प्रधान किहाँ हम। पनिया भूल गए, धर दे खनवा जाए, पनिया लेके आई, तब ले जाए खनवा। इतना दर दर घूमे, घरे घरे कहूँ खाना नहीं मिला। अब अरे खाना, लागत है प्रधान खाना अटई, जाते हम खाए ले, भूख लागा बहुत तेज। अरे, खनवा तो हिल लेके आए धरे हैं प्रधान, तबे वही ने इनके खनवा खाए गवा। इनके खनवा खाए गवा, देखी जाए पूछी। प्रधान, ए प्रधान जी। का भा? अरे खाना रखे रहे, निकाले रहे खाए खातिर, पता ना खनवा पता ना के खाए गवा, पूरा टटिया साफ हो गई। का भा? हाँ। खनवा टटिया साफ हो गया? हाँ। मतलब टटिया में खनवा ना आएगा? ना, तनको ना खाना। अरे तोहार दिमाग में खराब बा का? नाही, चला देख ला, हमका लगा चुड़ैल उड़ैल खाना खाए बा। का भा, चुड़ैल? हाँ। आई अपने घर में चुड़ैल? इतनी उम्र हमार बीत गई, कबहूँ चुड़ैल ना, कहूँ पहलवान से कहूँ कुछ ना आए, आज चुड़ैल आएगी तो कब? नाही, चला देखा। तोहरे मेहरारू में यह कमी होत, जब देखा तब शंका में परेशान रहत हो। तो सुनो तो झूठ बोले, चला देखा प्रधान। अच्छा चला देखा, चला। हाँ, चला। चला। कहाँ बा, अब कहाँ? खाई, देखा खाना नाई बाटे टाठी में। हाँ, खनवा तो में साफ हो गया बा। के ई खनवा कब रख रहा भाई? अब आई हम रख के गए, खनवा पनिया भूल गिरे लगे आवे तो हम पनिया ले चली गए। खनवा तो भरे मार देखी खाना रहबे ना बाबा। देखा, कोई कुकुर उकुर खा ले वहीं, जा तू दूसरा खाना खा ले, हम जल्दी आराम करें, हम बहुत थका हुआ है, समझते हैं ना? जाओ खाना लाइन कहा जा, खाना निकाल दूसरा खा ले। भाई कुकुर माकर खाए वहीं, लेकिन शंका फंका जी भूत परे थे का? जा खाना दूसरा खा ले। अरे, हमार खाना के खाए से? हाँ, अरे, वो चुड़ैल खाए से। वाह, वो चुड़ैल, वो चुड़ैल, वो चुड़ैल। का करी? केका जगाई? प्रधानो सोत है, प्रधानियो सोत है। चलते प्रधानी जगावे। प्रधानी, अरे, अरे चुड़ैल, अरे चुड़ैल, अरे चुड़ैल, ए चुड़ैल, ए प्रधान, चुड़ैल। का बा, का बा, का बा? चुड़ैल, चुड़ैल। अरे कहाँ चुड़ैल रे? अरे वो हमने कहाँ? हमने खटिया लगा चुड़ैल आ रही। बा छोटे, कहाँ बा? अच्छा देख, कहाँ बा? ना, खाई, हैं? नहीं मार रही है। कहाँ बा चुड़ैल? कहाँ बा शैतान? कहाँ बा चुड़ैल? चुड़ैल। अरे चुड़ैल। चुड़ैल। काहे तू चुड़ैल परेशान ही है, चुड़ैल, चुड़ैल। जब देखा तब चुड़ैल। ना, आज सुबह खाना खाए को भाई। आज हम सही में कहते प्रधान। अब भाई चुड़ैल आ गया। हाँ, चुड़ैल कहाँ बा? कहाँ बा का चुड़ैल? ये रही। कौन दिखा तो तुमको चुड़ैल भूत शैतान? मारे दिमाग का काल से खराब कर गया यार, समझे से। चुड़ैल भूत, चुड़ैल भूत। मेरे में इतनी तो बहुत शंका में एकदम परेशान हो जात। का बात बताओ, दिखा तो कौन? नहीं, सही हम कहत ही। सही नहीं, हम झूठ है, तो सही है। सही प्रधान कहत ही, तो झूठ सुनत हा। अरे कहाँ भूतवा बा, कहाँ तोका टोवत बा, कहाँ हमका छुअत बा, टोवत बा, कहाँ बा? ये रहन। काहे कांपत जाते इतनी? अरे बप्पा, ये डराई गया। देख, चुमार के अपन दिमाग संतुष्ट ठंडा करके। बैठ जा, लेट जा, हमको सोवे दे, दिमाग जिन चाट हमार। सो चुप मार के। भूत, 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 भूत परेशान यहाँ। संझा से भूत तोको परेशान कइ जाए भूत। है झूठे भूत है। अरे का भूं भूं मचाए भाई? अरे, अरे भगवान। अरे तो एकदम सही सही भूत देखात बा जैसे। हाँ? ये प्रधानिया सही कहा था, सही कहा था, भूत पूरा खाना खाए डास, अगर भूते परेशान कर बा। अब हम का करी भगवान? अब जाते हैं जौन तांत्रिक है, ओका बुला लिए तो जैसे होए वो करे। अरे बाप रे। लगाए देखियो तांत्रिक महाराज फोन लागत कि ना है। हाँ बाबा उखाड़ू नाथ, अरे हम प्रधान बोलते हैं। हाँ हाँ, अरे यार का बताई बाबा, हमरे प्रधानिया एकदम भूत जैसे भूत में खेलत बा, ओके परेशान एकदम भूत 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 भूत, काली सजो एकदम परेशान कर डाल बा। हाँ हाँ, अगर चला तो भाई साहब, बाबा बहुत बढ़िया रहा, जौन कहबा देना बहाना हम कुल देबे तोका। का लागे? दरुओ लागे? चला दुई बोतल दारू तोका दिवा देबे। और हाँ, मिठाई उठाई सब मंगवा देते हैं। हाँ, कितना देर में आवत हा? केक भेजी का? आवत हा? अच्छा तब ठीक है, आवा। अब हम इंतजाम करते, सब कोई इंतजाम करते हैं। ठीक है। मेरा नाम है उखाड़ू नाथ। अभी प्रधनवा बुलाया है, उसका जो भी परेशानी होगा मैं उखाड़ के फेंक देता हूँ। चलता हूँ उसके घर पे। अरे ओ प्रधान जी, कहाँ पर हो? आओ, तुम्हारे घर पे तांत्रिक उखाड़ू नाथ आए हैं। धन्य हो बाबा, धन्य हो बाबा, धन्य हो। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो, आबाद रहो, खुश रहो। आ बाबा देखा। हाँ, चलो, चलो। तांत्रिक बाबा। हाँ प्रधान जी। कहाँ बैठा किया जाए ये? यहीं पर बोरी बिछाओ, यहीं पर अपना मरीज बुलाइए। मैं तांत्रिक उखाड़ू नाथ, मैं भी उखाड़ के फेंकता हूँ मर्ज को। अरे बड़ी अच्छी बात है महाराज। हाँ, बिछाइए। बैठाइए प्रधान, बैठाइए। आप भी बैठ जाइए कुर्सी पर। चला बाबा, हम बैठ जाते हैं इसे। प्रधान जी। हाँ। दारू, दारू लाइए। हाँ, हाँ, लिया महाराज, ले रखे ये सब, ले। ए, काली महाकाली, तेरी जबान न जाए खाली। ले उड़ैया डीह जाम ताली। चल तैयार हो। जय भैरव बाबा की जय हो। प्रधान जी। हाँ। हम 2000 रुपया यहाँ रखिए। 2000? 2000 रखिए, मैं ठीका लेता हूँ। अरे ठीक बा, हाँ। पहले आप एका ठीक करा हमरे प्रधानिया का। हम ठीक कर देंगे, मैं साइंसी हूँ। हाँ, पैसा देते ही। हमारे पास बड़ा दूर दूर से जहाज से आते हैं, जहाज से लोग। अरे, तब तो हम आपको नंबर संबर ले रहे। हाँ, ठीक है, पैसा आप दीजिए, हम सारी बीमारी मैं खींच रहा हूँ। चला, ठीक है, ला। काली महाकाली उड़ैया डीह जाम ताली, तेरी वचन न जाए खाली। डालिए पैसा। जय भैरव बाबा की जय हो। हट, स्वाहा, हट, स्वाहा। अब ही खींच लेता ही हम जितनी बीमारी है। चल, ए जादू की चिलम, जितनी बीमारी है लेके खींच करके, अभी अभी कमरू मच्छर से आके सारी बीमारी खींच के ला दे इस चिलम में। ओम श्री ह्रीम क्लीम स्वाहा। ओम श्री ह्रीम क्लीम चामुंडाय फट स्वाहा। ओम ह्रीम क्लीम, क्लीम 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 ह्रीम क्लीम, ओम श्री फट स्वाहा। ओम काली भैरवाय नमः। ओम काली भैरवाय नमः। ओम श्री ह्रीम क्लीम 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 भैरव फट स्वाहा। चल तैयार हो जल्दी। ओम श्री पाखंडाय नमः। ओम श्री गोबराय नमः। ओम श्री श्री अखंडाय नमः। ओम श्री श्री नमः नमः नमः। ओम श्री काली नमः। ओम भैरवाय नमः। ओम इस चिलम की जादुआय नमः। ओम सारी बीमारी खींच के ला, हाजिर कर। ओम श्री ए के गौतम चैनल आय नमः। ओम श्री के गौतम प्राणायाम है। ओम श्री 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 काली भैरवाय नमः। अब मैं जितनी बीमारी है, काली भैरव के नाम पे खींच के मैं अपने वतन को लेके चलता हूँ। चल तैयार हो, जितनी बीमारी है खींच के, अब चल तैयार हो, हाजिर हो, चल। गुड़िल्ला के बीच में आके जितनी बीमारी है खींच के रख। चल, चल, पाछे, पाछे, पीछे हट, पीछे हट। आप पीछे हट। प्रधान जी। हाँ। मैं आपके मरीज को ठीक कर दिया। मेरा नाम है तांत्रिक उखाड़ू नाथ। हाँ, हाँ। मैंने पूरा मर्ज उखाड़ के ठीक कर दिया, पूछ लीजिए। अब मैं चल रहा हूँ अपने मकान को। हे तांत्रिक बाबा, हाँ, अरे कहिए। भूत ससुर आवे ना आवे, प्रधानिया तो हमके हालत खराब कर दे। जीवन में नहीं आएगा, ये जितनी भूत है सब ले लिया ना मैं। अब प्रधान ठीक है ना? शरीर एकदम हल्की बा? पूछ लीजिए, सारा भूत मैंने ले लिया। धन्य हो बाबा। जीवन में भूत नहीं आएगा। धन्य हो बाबा। हाँ ठीक है, मैं चल रहा हूँ। ये भूत अब आवे ना चाहिए। नहीं आएगा, नहीं आएगा प्रधान। चला बाबा, चला, चला। हमारा नंबर आपके पास है। हाँ, नंबरो ले। जरूरत पड़ेगा तो याद कर लेना। हम नंबरो ले बाबा जी। हाँ। चलें। ठीक है, पैर छुइए पहले मेरा, आशीर्वाद मैं दे रहा हूँ, जन्म जन्म जुग जुग कोई बीमारी नहीं छुएगी। धन्य हो बाबा, धन्य। 4 किलोमीटर जाएगी, 20 किलोमीटर बीमारी जाएगी, नहीं छुएगी। मैं चल रहा हूँ बच्चा। चलें, पानी वानी पी लें बाबा। नहीं, कुछ नहीं बच्चा। कुछ नहीं? हम कुछ नहीं, हम तो एकदम शाकाहारी बच्चा हैं हम। चलिए, चलिए। तांत्रिक हैं, शाकाहारी में हैं। ठीक है बाबा, ठीक। ए प्रधान दादा, उठा। बक, थई बक। ए प्रधान दादा, उठा। अरे प्रधान, का परेशान करत रे? अरे हम प्रधानिया ना बाटी। अरे हम उठबा? के? ए प्रधान दादा, उठा। का भा? अरे के रे? हाँ, अरे तै के है? अरे काहे डरात हवा? हम सरगम के मेहरारू बाटी। का? सरगम के मेहरारू बाटी, काहे डरात है इतना? अरे ओकर मेहरारू तो मर गई। अरे हम ही नहीं, मरी नाहीं है। अरे भगवान हो, सही में भूतवा आए का? अरे पपई। अरे हम भूत ना हई, देखा हमका, हम भूत ना बाटी। देखा हम भूत ना बाटी, छुआ हमका। का? अरे प्रधान दादा, काहे डरात हा? अरे? देखा हमका, हम भूत ना बाटी, देखा। अरे हम तो देखा हम भूत ना बाटी, सब इतना डरात हा, भूत है, भूत है, देखा। अरे हम ना तो भैया। अरे काहे डरात है इतना? हाँ? देखा हम भूत ना बाटी। अरे बाप रे। काहे डरात हा? हम भूत ना बाटी, देखा हमका। हम सरगम के मेहरारू बाटी, भूत ना बाटी। तै सरगमो बहू है का? हाँ। उ तो मर गए रही। नाही, मरे ना रहे। तै मरी ना यहाँ? नाही। तब? उससे मजाक कर रहे, मरी ना रहे हम। ई ते मजाक करे हा? हाँ। अरे भगवान हो, ई कवन मजाक दुलहिन तू कई बैठी हा? उन्हन बाप पूत बेचारे एकदम परेशान हैं। अरे ए प्रधान, ए प्रधान, अरे सुटपू, अरे तू भूत भूत परेशान रहू हा, या देखत या, या भूत आए या। अरे? अरे, ई सरगमुआ के मेहरारू आ। ए, नहीं, नहीं। हाँ। इनकन सब कहीं मर गए? हाँ, जवन तू परेशान भऊ कि भूत पकड़े, भूत पकड़े, डराई गए रहू। या देख, या देख, या ई सरगमो बहू आ, सरगमो बहू आ। अच्छा, वो सब तो रोत होत रहे हैं। हाँ, हाँ, रुक, हम ओका बुलावत सरगमुआ। हाँ, बुलाओ। बैठा। तो। हेलो। बैठो। हाँ सरगम, अरे सरगम, हियाँ आवा, हमें घरा चला कि बात काम है यार। नहीं, वही आवा ही। हाँ, तुरंत ही आवा। अपने बबू के लिए आया है। घर नहीं है। अरे देखो, दहिने बाजू ले आया आवा। हाँ, आवत है ना? हाँ, बहुत जल्दी आवा कि बहुत जरूरी बात है। आवा, जल्दी आवा। पता नहीं कहाँ बाबू, प्रधान बुलाए हैं, चला आवा। अरे, ठीक है, ठीक है। अरे, कवन जरूरी काम रतिया की पड़ी? आवा बाबू, आवा। हाँ, तो जय राम प्रधान काका। जय राम जी, का जरूरत पड़ गई रतिया की? अरे बाबू, हे देखा, अपन गोलुआ। बैठ ले, बैठ, बैठ, बैठ। बैठ जा। ये कैसे प्रधान जी? तू बैठा। कहत रहा कि माँ पतोहिया मर गई। हाँ प्रधान जी, ये बतिया आपो तो गरहन देख के आए बहुत देखे गए रहे। पूरा गाँव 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 रोवत है बेटौना। हाँ, हाँ, लेकिन प्रधान काका, हमार मन नाय मानत रहन कि हमार मेहरारू मरी। हमका ऐसा लागत रहन कि वह है। हाँ। हाँ। या देखा, आ एक दिन हमरे खिया चुराए के प्रधनिये खाना खाए जाएस। हाँ। एक दिन आ जवन है, एका डरवाए देहेस। हाँ। रात की तो अपने काम बरे, एक बीच खाना पीना खाए बरे आवे। अब प्रधनिया में यस डराए गए कि एक हम ओझा बोझा तांत्रिक बोलवाए रहे झरावे फुकावे बरे। अरे राम। वो सार मने फराडे में काम से लेके पैसवा मुड़े के 2000। अरे रे, आजकल तांत्रिक ओझा सब फराडे ही होती प्रधान जी। तो का दुल्हन, ई सब काहे बवंडर करू है तू? बाबू, हम मरे ना रहे, मजाक करत रहे हैं। अरे गुड़ुई। बताए तो रहे हैं। अरे गुड़ुई, काहे यस मजाक करू कि हमरो जिया कलेजा मुँह के आइ गया? हाँ? का पगली, तै हमसे ही मजाक करत रहे? कहे ना आए रहे। अरे ऐसे मजाक कहिया प्रधान काका, बतावा, यहाँ तरह मजाक होत है? अरे ससुरऊ, हम कहत रहे कि तो तै जरूर कुछ कहे होबे। बाबू, हम एक दिन कहे कि का कहत इन सब मेहररुअन से तै जात है, मिल के बोलत बतलात है, आ हमरे सामने तै कोप्पा ऐसे मुँह फुलाए रहत हुआ। कहे रहे कि अच्छा तोसे हम एस करब कि वही यही मजाक करे, का राम हमके ना समझ में आई। अरे, एस मजाक करू कि पूरा गाँव मारू कह जाऊ। देखा दुल्हन, इतना बड़ा मजाक ना किया जाए। पूरा गाँव जान ला हो हा होइ गया बा कि फलाने के पतोह मर गई, फलाने के मेहरारू मर गई, भुताए गई, पूरा गाँव परेशानी हो जान भाई। तोहरे में चल पता, ये प्रधानिया हमारे एकदम खेला में बुआत रही। तांत्रिक बुलावत तब जाए कैसे ठीक भई है। गलती होगी, आज ना होए। हाँ, एस मजाक जिन करू दुल्हन। जा अपने बाबू गोड़ धरा, अपने मनसेधू के साथे लिया। जियत रहा बिटिया, आवा चला घर चली। आ सुना हो, सुना। हाँ। सरवा हमसे 2000 रुपया लइ गया, आज के ठग लइ गया सार। के या लइ गया? वह उखाड़ू नथवा। अरे, जवन उखाड़ू नाथ है ना, वो सही है, उखाड़ू नाथ है। बुलाई का सारे के? अब का जाए द्या, हम जाए प्रधान जी, पैसा हाथे के मई लिया। ई सारे झूठे ओझा तांत्रिक सारे टहरत है के मतलब? सही कहा था। हाँ? काका, अच्छा, अब हम सब जात ही। अच्छा, प्रधान जी, जय राम जी की। जय राम, जय राम, जा। चला, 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 हाँ, जा। चला।